हाँ सखी, कहाँ गए बाटू? नैनीताल घूमे। 60,000 कमात है, नहीं बिना घुमावे लियाइ के बाटेन। हमारे एक जने भैंसी के सानी चलावत बाटेन, कोनो काम ना बा। का बात, तू मंत्र से जाप करत है? जब साला एक पेड़े के नेनुआ नहीं बचत है, तो पूरे खेते में का बचे हमरे? हम छोटी चोरी करब, नेनुआ चोराउब यार, वो 20 रुपये किलो वाली का? अरे बीड़ी तो चोराइन लेता, नेनुआ तो बड़ी बात ही है। अरे तू हमका बे जनतू नाहीं, गया त गया। तोहरी किस्म 52 ठी रख लेब, ठीक है? चली आ हमका बतावा। अबे हमका तू जनतू नाहीं, हमरे भरोसे ना मुकेश अंबानी जियत हाँ, हमरे खियाँ से उनका खर्चा चलत है। बतावत यह। का हो भैया, कैसी बतलात हा तू? अरे यार, तोहरे भौजी से, जौन चली गई नैहरे, हुआँ से फोन कर दिया, चला आवा, चला आवा। अब हम जाए उनके बुलाए, चला जाई? अरे यार, मेहरारू है, तोहका जाए परबे करे, तोहार फर्ज बनत है। अच्छे बताओ, केथा बिना बोलावत नहीं है? अरे भरत मिला देखे बिना। हाय भैया, ये सेम कंडीशन हमरो है, फोन आइ गिरा ना भाई। चला ठीक है, रखा तो बतलाते ही, रुक जा, रखा। हाँ, का कंडीशन बता। कुछ ना भैया, कंडीशन ये है कि जौन आटे हम घर रखाउब, जा चला जा मन का है। नहीं, कहे फोन आ रहन ना, फोन आ रहन कहू। के का फोन हमरे लगे है? फोन ओन ना आया भैया, जौन आटे जानता है, 3 महीने हो गया, रिचार्ज बंद है। साले ने की बताओ, कहाँ ते घूमत रहे? जितने बाबू समझाए के रहन कि एका तनिक देखे रहे, बिगड़े ना पावे, उतना साले तू नालायक निकल जाता है। नहीं भैया, जानत ना है ना तू, घरे खेते के धान रखावे, जौन धनवा फूटत है ना, सब चिरैया चुन लेत यहाँ। कब से धान चिरई चुने लागी रे, हैं? बजरी चुना चिरत ही। अच्छा, हम गलतफहमी होइ गई के मतलब, जानता है? झूठ बोलता है ना? नहीं, झूठ ना बोलते। अरे, ये बताओ, तो कह रहे कोयर बाल के जाए, जहाँ जाए ना, बिना बाले घूमे निकल गया है? नहीं, नहीं। भाई, चोकड़त नहीं देखा था? भैंसिया लगावे बिना चोकड़त होई है। अरे, जब कोयरवा खाई तब दूधवा देऊ, तब लगावा जाए। अरे तो यार, अकेल कैसे जौन आटे बालित बतावता, हमइन लगाई, हमइन खींची। जौन चार दिन सथवा घूमत हूँ, उन्हें बुला ले हो तू, तनिक लगा ना सकती? बस होइ गए, तुहूँ तो अपने यार दोस्त का बुला ले होते, तू उन्हें का कह जाते? मतलब सब हमइन कह दे तो तू का करबू? हैं, घूमबू? अब ये यार देख लिया, हम इतना काम करी त हमार कोनो इज्जतिन नाहीं ना, कोनो गिनवाइन नाहीं ना। अब तू तनिक एक काम का छू जात, हाँ, एक सब हमइन करी। अरे तू पर्सन टॉप में एकदम नंबर 1 पे जाता है तू भाई, समझ लिया। हमार मेहरारू चली गई नैहरे, तू भेज दू नैहरे, आए? पागल आ का भैया, हमार मेहरारू जौन आटे पर्सन टॉप में ना गया है। नहीं। ओकरे जौन आटे माई क तबीयत खराब रही है। तबीयत ना सब खराब गया है, कटो बाप की तबीयत खराब है, कटो नानी के, कटो माई के, ये लगाए रहू। तो का करे बताओ ता, जेठ बढ़िया देखे ना, ऐसा बात करत है। कम से कम हमरे आई जाती तब जाती ना। तू का करे भेज दे भौजी के, फिर बतावत है। अरे उनका 6 महीना होइ रहन गए। बस ये तो होइ जाए, जौन है बड़कई कुल अपने मन के करे, छोटकई दबाए के रहा है। चला खाना बनाओ, पता लागे वहीं। अच्छा चला ठीक है भैया, इस करा ना, कोयरो तू लगाए दे, हम बाल ली जब इस बात ये है तो। चला ठीक है, आवा। हाँ। ठीक है, हम लगाओ, ठीक है, आवा। अगर हमका कौनो शौक पूरी करे के बा ना, तो ओका अपने हाथे पूरी कर सकित है। ई ना बा कि पैसा कौड़ी दे दे, खरीद ली। अब देख ला, करवा चौथ आइ गे बाटे, नया नया कपड़ा पहिने के चाही, मगर ना अब एक सी गोथी तब है पहिनी। अपने घरे हमरे पापा कबो हमका सुई ना पकड़ा रहे, हियाँ सिलाई मशीन पकड़े के हमका पड़ी गे बाटे। आपन किस्मत रोवत ही बस, ए घरे में जान ला बियाई उठी हम। दशहरा के मेला ना देखावे लियाइ गेन, भरत मिलाओ आइ गे बाटे, मगर कबो सांस ना लइए कि लियाए चली फलानी के देखाई दी हम। ई फलानी चूल्हा में पाके बस, इनका सबका ऋण पोए पोए खवाई हम। जू बियाई गे बा हमारे घरे से। बहिर होइ गे बाटन, काहे ना सुनत बाट? कहत ही हमार जीव बियाई गे बा घरे से। कौनो ठेठी डाले बाटे, सुनाबे न करे इनका वहीं के। मुँह पिरवाए कोनो मतलब ना बा आपन। पगलवन के नाई बरबराइली बस। ई हम पता ना केकर फोनो आइ गए। अरे, हमरा सहेली फोन आइ गए। हेलो, हाँ सखी, हाल चाल सब बढ़िया बा बहिनी, आपन बतावा। कहाँ गए बाटू? नैनीताल घूमे। बहिनी, हमार किस्मत कहाँ बा, ई खेत गोड़ी बस और का। 60,000 कमात हन, ई बिना घुमावे लियाइ के बाटेन। हमरे एक जने भैंसी के सानी चलावत बाटेन। और का, गोबर काढ़े, सानी चलावे, कोयर वाला इहे काम बा बस उनका, और कोनो काम ना बा। का बात तू मंत्र से जाप करत बिया, हैं? ए सखी, रखा, तोरे लगे हम बाद में फोन करब। बहुत सुनत है इतना देर से तो आए, हम कचर कचर लगाए यार। का हुआ, दिमाग तोहार खराब भा बा? तहार दिमाग खराब होइ गया, अब हमार दिमाग ना खराब होइ गया। जब तोसे हम सिलाई मांगे कहे दे ना, हमार सियत सियत हाथ पिराए लाग, गोड़ पिराए लाग। काहे के दी सिलाई? जब बियाहवा करे तोहार बाप कहिस बिटिया हमार जौन आटे सिलाई सीखे बा, कढ़ाई सीखे बा, ओकरे बाद ब्यूटी पार्लर जात है, इहे सब गुण सहूर बाटे। अच्छा, एक तो तोके बहुत याद बा हमार बाप का का कहे रहा। हमार बाप यो कहे रहा, हमार बिटिया कोनो कामो ना कइ पावतीन, आराम से बैठ के खाथिन और रंग रंग के चीज खाथिन, रंग रंग के कपड़ा पहिनथिन, हियाँ हुआँ घूमे जाथिन। कतौ मेला हाट बाजार लियाइ गए हमका कबो? नहीं, तू ही घर में बैठी बाटू, जैसे बतावे बैठी यहाँ कानून दुनिया भरे के। देखत बाटे हमरे सहेली नैनीताल घूमे गए बाटिन। अरे तोरे सहेली उसे है ये, यहाँ घुमक्कड़ घूमिए है ये, समझत या कि ना? जे सही मेहरारू है, घर छोड़ के जात ना कतौ, बाजार जाए हुआँ रकम रकम आदमी के देखावे, आपे मुँह देख ले, हम फलाने के दुलहिन ही। अच्छा, तो तोरे माई जाथिन, का करे जाथिन हुआँ? अरे, हमरे माई के जिन बोलू, बताई देत ही। हाँ, अपने दा ऐसे मरचा लागत है। हाँ, तो उनका उमर समय होइ गया है, बाजार हाट न दिन के जाए। हम कहते, तू का करे बाजार जाते हैं? हाँ, तो हम न जाबत, जावा करू, आज के बाद लावा करू साग सब्जी, हमका का करे के? हाँ, पैसा दे दे, हम ला लेब, ठीक बा? हाँ। सारी जिंदगी तोरे भरोसे ना रहब, कुछ अपनो आप से काम करे चाहिए नहीं, अब दूसरे के भरोसे होइ गया। केहू आइ के होइहैं ना, होइ जाओ नहीं भरोसे। का करे हमरे भरोसे रहबू? अगर झूठा इल्जाम लगाउबे ना, पाथर देखत बाटे, उठा के मारा फूट जाबे। नहीं, ये पाथर पहले अपने मूड़े पटका, समझत है कि ना? तोहार दिमाग काम कम करता है शायद। तहार दिमाग काम ना कम करत बा, एक ले जा पहले डॉक्टर के देखाओ, ठीक बा? ये चला जा, हमसे भुकवाओ ना हमका। जब देखा कचर कचर लगाए रही है ये। हाँ, तू यहाँ फूल उगड़त है, कचर कचर ना दे रहा था। का जानी कौन दिन तारीख रहा जौन तोसे बियाह होइ गया हमारे। तलाको ना होई ना तो हम तलाक दे दी। मगर तलाक दे दे नैहर में रहू तो ना पाऊ, भौजाई ये खरहूट बाटे। संझा सुबह चरचरात रहत हुआ। अरे बतावा ले, तीन नेनुआ रहन साला, तीन के तीनों चोरी होइ गवा। अब पता नहीं कौने का खाए के ना जुहात है, आय आय तोड़ लइ जात है। हैं? इस तरह तो खेती कबो होइ नहीं सकत। जब साला एक पेड़े के नेनुआ नहीं बचत है, तो पूरे खेते में काउ बचे हमरे? का भा हो? अरे का भा, का भा, ये तीन नेनुआ रखाए रहे। हम कहे बाजार से लाउब मूली, एक दिन नेनुआ मूरी के साग बनवाउब। और साला देखता, एकदम पूरा हियाँ रान है, हियाँ रान है, क्यों हो कहती है रान। तीन के तीनों नु भोट लइ गए यार। कहो। हाँ। कहीं तू इतना लइ गया यार। पागल है का यार, इस तरह कहे ना भाई, आज तो कहि देहा। अरे यार, हम बोलत रहे गाँव वाले का, तू ही ना आया हमरे लगे, का मतलब तोका खराब लाग? खराब के बात करता यार तू, है, हम छोटी चोरी करब, नेनुआ चोराउब यार, वो 20 रुपये किलो वाली का? अरे बीड़ी तो चोराइन लेता, नेनुआ तो बड़ी बात ही है। अब देखा भाई, ये लड़ाई झगड़ा में क्यों पर्सनल चीज ना लावे के चाहिए, अब तू पर्सनल लावत है। हाँ, पर्सनल लावत है। अब बताओ, हम मूली निछान कैसे साग बनाए खाई? यार, इस तो क्यों फोन करता है? देखा भाई, पैसे बिना करे होइहैं। हाँ। का? अरे, कैसे बोले बे तै? इस तरह कैसे बात करता है यार? का भा? साले नहीं के तू हमका जनता ना है बे? अरे, चोन्हा रहन हो। अरे, तू चुप रहा, मैटर बहुत गंभीर है, ये जान ले तू। नहीं, नहीं, का कहा तू भाई? साले नहीं के तू जानता हमका? साले हमरे बदौलत जौन आटे मुकेश अंबानी, बड़े बड़े करोड़ उद्योगपति हमरे भरोसे रहत हैं। साले नहीं के अबे जौन आटे हम एक महीना के रिचार्ज खतम होत पहिले एडवांस में रिचार्ज करा ली, ताकि जौन आटे मुकेश अंबानी के घरे दुई वक्त के रोटी बन सके। साले तू हमका भिखारी कहा, इतनी बड़ी औकात तो है। साले नहीं के, फोन रख, आज के बाद बात ना करे हमसे। का हो? मतलब तोरे यार 250 के रिचार्ज से मुकेश अंबानी घरे रोटी बनत है, हैं? बिल्कुल यार भाई। पगलाइ गया का? तोहरे से पता नहीं कितना 250 रुपया ऐसे उड़ाए देत हैं, समझत आ कि नहीं? प्रेजेंट टाइम में अब खियावत हम ही नहीं उनका। का तू खवाता? कटहर खवावता? तू ही ना रिचार्ज करौते, हम और रिचार्ज कराई, हम ही कह दी, हमरे खवाए से खाता है, हैं? इस तरह ना कहा, बता देता ही अब। हमइन देखत है, हमइन का देखत आ कह दे उनका सबका। हम जब तक जियब तब तक उनका सबका संभारे रहब, मर जाब तो कोनो बात ही नहीं है। अरे सारे, तू बहुत जल्दी हमका लागत बिलाबे। का मतलब? अरे ऐसे बोली बकता ही रहे तो बहुत जल्दी बिलाबे। अरे यार चुप रहा यार, आए रहे तोसे 500 रुपये कर्जा ले। अबे, अरे अबे इतनी लंबी लंबी भौकाल हुलता मुकेश अंबानी है, दका दका, अब भाई 500 रुपये कर्जा ले आ गया था। अरे उ समझत ना है यार भैया, मेहरारू रिसिया के चली गई है नैहरे। अरे रिसिया गए है तो हम का लिया आवे जाबे, बताओ, बैठा, हमरे पास इतना टाइम नहीं है। भैया लिया आवे के ना है बा यार। बताओ। ओकरे भैया के अपना गूगल पे करे का है 500 रुपया। ए ताई यार चाउमीन खवासी है ना। एक काम कर, तुहिन कह दे, तुहिन खवावा मेहरारू, तोहा या फायदा साले, हमारे का होई क्या है, हैं? अरे यार भैया जान ला तू। यह नहीं कबो कि हाथ में हाथ है पकड़ाए देख ले, तनिक भाई हाथ है पकड़ ले, हैं? फालतू ना बोले, बता देता ही हम, दिमाग ना खराब करे। हाँ, तो दिमाग नहीं खराब है, निकल जा, हमरो दिमाग खराब है, समझता कि ना? नेनुआ सारन चोरा लइ गए, पता नहीं कौन देखी आगे पेड़ में। 30 रुपये के विचार ना, ना और फरा हो तो ढेर विचार। दुकानी पैक करा ली, निहत का करी? तहे जब देखा फरमाइशा आवत रहत है, कतो जौन 500 भेज दे, 1000 भेज दे, हम ही बिने तो बाटे। घर एक जने बाटेन जौन आटे अलग जीव बियाए रहत हैं कि काम, काम, काम चाहिए उनका। और तू दुकानी बैठ जाबू, हाथ भरे जीभ लइके, कतो टिकिया, चाउमीन, कतो गोलगप्पा खात गया। इतनी रुपये ना होए हमरे तब। दिमाग खराब कर देत हूँ। हाँ, जौन पैक कराया सब वहीं धई दे, हमरे लगे पैसा ना बा। हाँ, चाहे फोन करू, चाहे जिन करू, चाहे बिलाई जाऊ ही, हमसे ना मतलब बा। हाँ, जिन भूखी रहू, ठीक है, जा, नाहीं हमका लंबी उम्र ना चाही। जौने हाल बाटे ना, वहीं अहमद जौन तो भियाने निपुर जाई, तबो ठीक है। हाँ, ठीक है, रखा। अब आज के बाद फोन फाटा करबो ना करू हमरे लगे। मारे यहाँ सबके दिमाग खराब कर धई दे हैं यहाँ।